हेलो। हाँ, कहाँ बाटा हो? अबे मेहरारू के अपने चुम्मा लेत रहे यार। चुम्मा उम्मा बाद में लेहा, आवा चला घूमे, इतवार है यार, तू आजो के दिन नौटंकी करे लागत है। जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या होगा किसने जाना। अबे हमारे को दोस्तों आए नहीं, बुलाए रहे, उनका फोन करी तो। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाटा हो? अबे मेहरारू के अपने चुम्मा लेत रहे यार। चुम्मा उम्मा बाद में लेहा, आवा चला घूमे, इतवार है यार, तू आजो के दिन नौटंकी करे लागत। तू पहुँच गया है? हम अड्डा पहुँच गए, अब तू अउबा नहीं बे, उन्हों चला ठीक है, हम चुम्मा में छोड़ के आवत है। अरे उन दोनों लखैरों रहे, उनका लिया है। चला ठीक है, देखी तुम। जल्दी आवा। चला आवत है। आवा दा सारेन का। एक तो आज साला संडे है, इतना बड़ा जंगल है, घूमे जाए के रहन हमका। अबे सारे आए नहीं, एक तो हमरे बहुत इतना बड़ा जंगल देख के गांड फाट जाते हैं, और फिर एक आध चुड़ैल उड़ैल मिल जाते हैं तो आज रात रंगीन हो जाए। अब चलते आराम करें, आवा दा सारेन का देखे थे, आवा दा सारेन का। चली, हमार दोस्तवा फोन करेन, कानी कोई जंगल में गए तो मेहरारू चुम्मा दे, तो वो छोड़ छाड़ के भाग गए। चली देखी कहाँ बाटा है। का हो? ओ भाई। का भैया, आ गया का? हाँ यार, आ गया। तो सोवा था काहे का? अरे यार, बस इसे नींद आ गई रही, जाना था, कल पूरी रात सोए नहीं भैया। पूरी रतिया का करा था तू भाई? हैं? पूरी रतिया का करा जो सबसे ना? ये है ना, कल हम मारे मिले चला करे। ये तो हमरे ना बियाह कइला तू। अबे यार, हम बियाह कइले। अम्मा बाबू मेरे बियाह नहीं करता हूँ। लेकिन ता यार उम्र हो गई, कइला ना लग भाग जा। तब तो करवा करिहे। अबे मलवा हमार कहती है, एक आध दो महीना रुका रहा, तो लग भाग। तो रुक गया एक आध दो महीना। चला जा फिर घूमे। हाँ, चला, चला। और सब कहाँ गए? छोड़ा, क्यों ऊपर ना, मैं तुम चली घूम यार, संडे है। देखा, चुड़ैल चुड़ैल मिल जाए भाई, हम बहुत डराई। अरे हम तो है। वाह। हम भाई कहाँ पे? तू आते तो बियाह वाला है, तो आवा, कौन दिक्कत है? चुड़ैल मिल जाए तो हम बियाह करब। हाँ, तो ठीक है, तो हम बियाह करवा दे। जाने चंदन भाई। हाँ भाई। ओनहन आए होते ना, हाँ। तो कितना बढ़िया रहने, हाँ, हाँ, और मजा आवता है। कितना खूबसूरत जंगल है। लेकिन एकरी जगह बहुत बड़ा बड़ा जंगल है, देखा। देखा, एमू अगर शूटिंग वूटिंग होत, कितना बढ़िया नंबर का सीन है, एमू। अब की सलमान भाई से हम बात कराई के, हाँ। अजय देवगन, सलमान का यहीं बुलावा जाए। हाँ, यहीं शूटिंग करवाए हुए। तो अपन दू जने गाँव पोजो बढ़ गए ना? और तो पोज बने एकदम। और का? अरे देखा, एकदम फाड़ू पिक्चर बने ही है। चंदन भाई। हाँ। अब के यहाँ पिक्चर हम बनवाइन देब। अगर हियाँ सलमान खान के बोलउबा, हाँ। पैसवा कहाँ से आए इतना? पैसवा? हमारे बाबू इतना पैसा रखे हैं, इतना। अच्छा। इतना मतलब बोले तो लेकिन यार, तुम्हें बताया ना है। तो से मतलब बताए, तोरे बाबू रखे हैं तो मेरा तो का चुम्मा दे, तुमको बतावा थे? अरे, वो सब बतावे वाली बात ना हो यार। हाँ, तो फिर इहो बतावे वाली बात। मनीष भाई। हाँ। यार, हियाँ सीन मस्त है, फोटो ला। हाँ? खड़ा हम तो सेल्फी ली। हाँ, ले, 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 हमारा सेल्फी ले। एक स्माइल पोज हो जा। हाँ, ले। अरे, रुका रहा चंदन भाई, हमरे का हो? बहुते सुसु लागा है। जा, जा, हो जाओ, हो जाओ, जल्दी हो जाओ। हाँ, हाँ, हाँ। हम है ही। हाँ। आराम से जाबे ना, तो ही मूती मरबे। गिर पड़ा था। अरे मैया हो गई, ये लागो। सुसु बहुते लाग गई। अरे भैया, अरे भैया। यार, हुआँ धुआँ सुलगत है, देखी तो का हुआ है। अरे यार, ई तो हमरे दोस्त का मकान है, मतलब हमार दोस्त यहीं कतो है, मिल जाए, लागत यहीं कतो है हमार दोस्त। तेरी तो। के है बे तुहां? कौन है सान हू हू करता? के है बे? कौन के का बता? इन्हन मोबाइल देख के काहे भागत हो? लागत है मोबाइल देख के इन्हन डरात हैं। भाई ना दिमानो है, लागत है हमरे दोस्त को जला खाए ले हैं। चला जाना, हमारे पास मोबाइल न बच गए। चला एक निशानी हमरे दोस्त लेके चली गए घरे।